टमाटर, तुहें कलिया कहे रहेन कुत्ता पे निबंध लिखे का। देखावा कहाँ लिखे हया? सर जी, जैसे कुत्ता के ऊपर निबंध लिखे करेन, तैसेन कुत्ता भाग गा। आय। हे बैगन। हाँ सर जी। अच्छा हे बैगन, रोज कच्चा बादाम खाए तो का होए? सर जी, कच्चा बादाम खतम होए। आय। भैया बहिनी लोग, आज के वीडियो बस यही तक। और भैया बहिनी लोग, चैनल पे नया होया तो चैनल को जरूर सब्सक्राइब कर दिया जाया और वीडियो को लाइक करे के ना भूला जाया।